करी मर्दवा सामी ले, कुछ कहत नाई बनत है। अपने रामपुर वाली बोलाए रहेन, अबहीं ना आइस नाई दादा, कौनो रुक वुक तो नाई लीस घरा, फोनो नाई लाई कि फोन कइके पूछी। हैं, का होइ गए, आई नाई दादा, कब से हम अगोरत आई बैठ के हियाँ। अगर हमरे दुनू जन के सच्चा मोहब्बत होई, दुनू जनी एक दूसरे से प्यार करत होब, तो जान लो अब्बे आ जइहें हमार रामपुर वाली। हाँ, हम जानित हमसे जनवा ज्यादा प्यार करत है और हमहू उनसे बहुत प्यार करीला। हार नाही सोनवा के सेट चाही, पटना में दू दू ठी फ्लैट चाही, एक 1 BHK, एक 2 BHK, एक में रहूंगी, एक में जिम करूंगी। ओके जानू। हाँ, तब का हमार करेजा हो, टेंशन ना लियाओ, तोहार कुल व्यवस्था कर दियब हम। वहाँ काहे खड़ी है वो, तू ना ये हरियन बैठा। अरे दादा, कस कहत हयो? राम जाने हमरा लाज लागत है, जौन मेर तू कहत है। मने हो, देखे, एमा लाज लागे कवन बात है, जब दुनू जनी मिले आही हैं? लजाए वजाए के नाई, ठीक बाटे, जकरे लागी शरम ओकर फूटी करम। सुने हो कि नाई? तो शरम वरम ना करा, आओ ही बैठा। भले शादी कइके लैला टच नाही करे देब, मिली न जवाब तबले देह नाही धरे देब। ए राजा हो, भले शादी कइके लैला टच नाही करे देब, मिली न जवाब तबले देह नाही धरे देब। केतना दिन ले चलैबा ई वारंटी लिख के दा, कमर डैमेज नाही करबा ई गारंटी लिख के दा, कमर डैमेज नाही करबा ई गारंटी लिख के दा। अरे हमार रसगुल्ला, तू आके बैठबू, काहे कुल में सोचली तू? का हो, वैसे ताकत है, आँखिया मखिया लाल का है? हमरा लाज लागत है, हाँ, नहीं तो बम चली वाली जब उठ के बता दिया था ई। अरे हमार करेजा, हमार रसगुल्ला, हम तुहें बोलाए है यहाँ जाए खरते कि भेंट मुलाकात, दुई चार टुअक बात करे खरते बोलाए है। जनबे करत हू गाँव गढ़ी में नाई बतुआए मिलत, तो हिनातिया फुलवरिया में बोलाए है तुहें, जानियो। और खाना वाना खाए है हो? अरे तुहें देखते ना, तुहें देखते हमार पेट वेट कुल भर गए, जानियो। तोहार ई जौन माथा पर के टिकुलिया बाटे ना, ई नथुनिया, हमार जान मार दी जान। तुहू बाटे दादा, तोहरा लाज शरम नाई लागत है, ऐसे बोल दिया त मुंह फट्ठा है। या ना, तोह से मिले आके रहता बिंदी लगाए ना, तुम घरे बिंदी उंदी नाई लगाए त। हमरे अम्मा बोले ली, कहली का बिंदी लगाए तो ई लागत है। शादी बियाह हो जाए त बिंदी बंदा लगाइबे करबू। लेकिन का करी, आए रहन रहियम लेहे रहन, लगाए लेहन है, चिपकाए लेहन टुकुलिया। तोहरे लिए, जाने कि नाई? अरे या हमार रसगुल्ला, हम तुमसे मुंह फट्ठे ना बोली तब कैसे बोली दादा? तू ही तो हो जौन अपने दिल के बात कुल कही था, तुमसे शेयर करी थे कि तू ही है जानियो। हाँ, हमार मोटकिया तो समझबे नाई करत हमरा दिल के बात, कब्बो नाई समझा बाटे। बस तू ही हो जौन समझत हियो और प्यार करत हियो। हमार होखे वाली सासू अम्मा ठीक हैं कि नाई ठीक हैं? सभे ठीक बाटे, तोहार होखे वाला सास ससुर सब ठीक बाटे। हाँ जानिया, हमार होखे वाली सासू अम्मा ठीक हैं कि नाई हैं दादा? हाँ, अम्मा ठीक बाटे, जनबे करत हू, तीन पतोहियन से होइ जाला झगड़ा, त वही में थोड़ा डिस्टर्ब होइ जाली, त समझाइला अम्मा रे रहे दे, जौन के पाव कर नहीं चुपचाप मर के बैठा रहे, उन्हन करे दे, चाहे नीक करे चाहे बेकार करे, जब बोलत है तनन के मिन मिन लागत है, त अम्मा रे ना बोला करता है, तो का जौन कमी होई हमसे बताए अम्मा, हम दियब, उन्हन नहीं बना खिया हम खियाई, हाँ कुल कही थे अम्मा का, तब कहत हाँ हमार बच्चा तू ही तो है जो हमार ख्याल रखत है। हाँ, ये कुल अम्मा के समझाए रही थे, अम्मा के अपन ओर करे रही थे कि बिहान के तुहें लेके जाब तो अम्मा हमें सपोर्ट करी, जानियो। हाँ, ही नाते अम्मा कुल सेब संतरा केरा कुल लाए लाए मिठाई उठाई कपड़ा लत्ता दियावा करी था महीना मन में। हाँ, और चाउमीन वाउमीन लाई थे अम्मा के दे दी थे, बड़ा पसंद बाटे टिकिया उकिया। हाँ, कि हमार अम्मा कौनो भी हम तुहें लेके जाब ना तो अम्मा सपोर्ट कर लेता उन्हें, जानियो। ही नाते अम्मा के अपने ओर करे रही। अम्मा हमार हमरे ओर रही ना तो मोटका ओटका कौनो चाल चली नाई, हाँ, कौनो दाल नाई गली। अरे बहुत अच्छा सोच रखा है हो। तब तो हमें जल्दी लेके चला तू। अरे नाई नाई, अबहिन सबर करो, इंतजार करो कुछ दिन और, जैसे इतना दिन चली आए बाटे वैसे कुछ दिन और इंतजार करा, ठीक है? हाँ, ओकरे बाद कुल बनवा ली लेटरिन बाथरूम, और फिर थोड़ा थोड़ा और भी करे के बाटे अम्मा का, अबहिन अम्मा ढंग के नाई उभे बाटे। हाँ, कब्बो कब्बो अम्मो गरिया दियाली, तो ही नाते अम्मा पहले अपने पक्ष में कैली आ कुल चीज के व्यवस्था कैली, तब तुम्हें हम लेके आई थे, ठीक है? तू टेंशन ना लिहू, तू तो अइबू हमरा ही घर है, हमरा ही लगे। हाँ, अच्छा और बताओ, तू खाना वाना खाए हो ना, तोहार तबीयत पानी ठीक है? हाँ हाँ, हमार तबीयत पानी ठीक है, एकदम चकाचक लका लक का। यहाँ तुम्हें देखते और हम तड़फड़ाई गए है, जानियो। हाँ, तुम्हें देखा ना, हमार तबीयत जौन थोड़ा बहुत खराब रहा ना, कुल ठीक होइ जाए। अच्छा हे छोड़ा हो, हथवा हमार छोड़ा, अब हमें जाए दिया। ना त अम्मा हमार गोरी कही काव करत या, कहाँ चल के गई अम्मा, बस रुको आवत है। बहुत देर है ये, छोड़ा हे छोड़ा, जाए दिया ना, फिर कहियो मिला जाई। का करा दत फैला, दत चिदरो, का करे भतार काटे छोड़बू हमरे मर्दे खात? अब तो अपनाइ लिहे हो ना, हाँ, अपनाइ लिहे हो, रह जा 100 नंबर बुलाए के बस तोरे का दो, आशिकी दीवानगी पूरा झाड़ दी था। हे अब का होई हो, तोहार मेहरारू आई गया। अब दादा हमें झुटवा नोच नोच मारी, उखाड़ उखाड़ मारी, लथिया लथिया मारी है, बोला हो। चुप रहा हमार करेजा, तुम्हें कुछ नहीं होवे देब, कुछ नहीं। हाँ, जैसे तुम्हें टच कर दिया ना, पकड़ के झोटा भनवाई दिए, फुलवरी में घप से गिरी है। ऐसे बनवरिया दहिजरा पूत, छिनगाड़ा निभौरा काटा, धोखेबाज, दगाबाज, तो हमरे साथे दगाबाजी करे रे दहिजरा पुतवा, छिनरवा मेहरवा, हाँ? ये तो कहा सरकार, सरकार 100 नंबर, 100 नंबर कह दे बाटे हैं। इंसान, ये तो ना कुछ कार्यवाही हुए, हमें इंसाफ मिले ना दादा, ऐसे हुए तो हमार तो मर मिट के होत हमार बपई हो। अरे हमार दादा ई गजब कह दी हमरा के समानवा रे मोरी मैया। आहा हा हा, ए मोरी मैया हो, लागत बा हार्ट अटैकवा आ जाई रे। केतना प्यार करत रहन दहिजरा का पुतवा से, लेकिन कब्बो एकरे खानी हम्मा नाई बैठाए रहा रे हमार दादा ई। गजब कई दिही सही निभौरा काटा।